राजा जी दिनवा में न बोले कि रतिया के आलू छोले। ये हरी लोहार दुकान बा। नहीं भैया, बार काटे का दुकान है। चली खेतवा निरियाइ ली, मालकिन कहे रहे निरियावे लाए, होइ गए बा। अब जाए के बादे पता लागे खेतवा में। चली पहुँची यार मालकिन के बगिये में। यार बगिये बड़ा हरियरान बा, लागत हमसे पहले के कौनो ओकर रहन का। सही कहत रहन यार, घसी निरियावे लाए तो बाग। और निरियाइ ली। अरे, एके बेटवा कहाँ गिर पड़ा? अबे तो यार लेके आवत रहा, लाग रहा है मेन। अगर ऐसे टूटी खुरपी घरे ले जाए तो हमार मलकिनी चार गोड़े कूदे। अब एका हमका बनवा पड़े यार, लोहारे कहीं जाए के केस पूछ के। ना सही में छोड़े ना, हमको निकाल दे ड्यूटी से, जौन कमाते चार पैसे भोग बिहार वार होइ जाए। अब जाए को मिले रास्ता में तो पूछी उनसे, एका बनवा ली। चली बालू को बाद में काम कर लिए। चली जल्दी से एकर खुरपी बनवाइ ली, पर बनवाई कहाँ हम? कौनो लोहारे घरो हम ना जानित, अब ना नमो जानित केहू के, केकरे खिए बनवाई? हाँ, पापा एक जन नाम बताए रहन है, झपटेलू लोहार। उनके घर जैतपुर भिटियार गाँव में बा। सब कहत हन कि यार, वो उनकरे खिए जे बनवा लिया थे, दोबारा बनवावे नहीं आ जाते हैं। हमका लागत वो बहुत बढ़िया बनवत हैं, तब ऐसे कहते ही हैं सब। अब जाए पूछत पूछत कितों के घर मिले जाएंगे गाँव में। जाए आराम से। राजा जी दिनवा में न बोले कि रतिया के आलू छोले। यार, कब्बे से काटत है यार, ये सब पे लकड़िए सार कटता ही नहीं है। का करे हो, देखी तो, माँ गोटिये तो ना खतम होइ गए बा। अरे देखा, हमार दिमाग उल्टा काटब तो काव कटे। आरिस काटे चाहे एस, काटत है एस, तबे नाम हमार परब झपटेलू लोहार, जेकरे ना तकरे मेहरारू झपट के लपेट ले। आप कटियो। राजा जी दिनवा में ना बोले, रतिया के आलू छोले। ये हरी लोहार दुकान बा। नहीं भैया, बार काटे का दुकान है। हमही लोहार है। अच्छा, तोहन झपटेलू लोहार है? हाँ, हमन झपटेलू लोहार है। ये बताओ, तोहा का बनवावे के बा? बार। सही सही बतावा, का बनावे के बा? यार भैया, ये खपटेलवा बनाई देते हैं। वो खपटेला ना, खुरपी है, खुरपी। अरे भाई, भाई। दा। दा बनाई दे। कहाँ रखी यार? अरे आराम से मार, टूट गए। लोहार दुआ की हम। अच्छा बनवा। झपटेलू लोहार, जल्दी से बनवा, हमका खेतन जाए के। ऐसे यार जल्दी है, जैसे हगाई जाए बम का। अच्छा बनवा अब प्रभु। बन के तैयार होइ गया बा। अब से लगवाइन, लगवाइन बा। लगावा। वो मस्त बा यार, ऐस होइ गया। ले। इतने का करब? ओसी एक फायदा बा। का? तू जौन खेते में लहसुन वहसुन है, अंदर नहर के मेड़िए से खुरपिया सकत है, खूब दूर ले। हाँ यार, झपटोलू लोहार दिमाग तो बहुत तगड़ा लगाया है। ओही खातिर तो फेमस बाटी झपटेलू लोहार। अच्छा, कितना पैसो बा? पैसवा मान चला जमा यार, तोरे इच्छा होई उहे दे दिया। यार झपटेलू लोहार, हम तो सोचे थे 1 रुपये न दी। यार 1 रुपये न देवे तो कैसे हमारा धंधवा चले? चला ठीक बा। दे 10 रुपये। दे दे 10 ठे। लेकिन झपटेलू लोहार, ऐसी काम करे में बहुत मजा आए। मजा आउबे करे ओसी। आ जाएंगे। ठीक है, तब चली? चला। चलते मिस्त्री। यार, तोका हम कई बार कही मिस्त्री जिन कहा, हमें लोहार कहा। अरे, वो झपटेलू लोहार चलते हैं। चला। बता दिन बाटे मिस्त्री जिन कहा तब। चली, झपटेलू लोहार बनाए रहे, एकर चेक करी, मस्त सिलावत है। ये घसी निकाली अपने खेतों कर के। हाँ, ये गजब। झपटेलू लोहार के माने के पड़े, तबे सब कहबे करन, एक बार बनवा ले, दोबारा बनवावत ना है। कितना मस्त सिलावत बा। बताओ, जब सब बैठ सिले तो है ना, बढ़िया सिस्टम दे दे हैं। इतना छील ले बहुत बा। अब चली घरे, मालकिन के एक बेड दिखाओ तो एक बार मन मग्न होइ जाइए। अगर बेड अपने कभो जिंदगी में देखे ना होइए इतना बड़ा बेड। झपटेलू लोहार ऐसे प्रसिद्ध ना ही है, ये कारण है। चली, थक गए मऊ।